रे माई हो माई, बड़ी जोरा ठंडी बाय। इहै जान लिया कि जैसे जानी परत बाय, बरफ गिरत बाय, बरफ। राम दे कहत है जिज्जी ना, बहरवा अब्बा 1 मिनट की ताई निकरी जा, राम दे हथवा हथवा एकदम कांटा होइ जात है, कांटा। अरे हाँ दखिनहा बहिनी, ठंडिया त बड़ी जोर हइये बाय, ई ठंडिया वराती नाय ना कि वराई जाए। अरे मोटका जिज्जी, अबही ठंडिया वराई जाए? अबही तो जनवरी तो चलत ही बाटे, आ जनवरी पूरी ठंडी रहे, यही दिसंबर और जनवरी में तो हुआ था ठंडी जम के। आ देखियो जिज्जी, फरवरी ले रहे ठंडी, हम कहत ही ना, फगुनहट ले जाए के वराए थोड़ था ठंडी, और ठंडिया तो अब की हुए जम के। अरे राम हो राम। अरे बहिनी चटकीला, तुहू आइ के बैठ जा अगिया के लगा, तंची तापि लिया, हाथ वाथ सेंक लिया, हुआँ बैठी यहाँ कुर्सी लगाए मारी। करिया ना होई जाबू बहिनी, करिया ना होई जाबू। आवा तंची हथवा गोड़वा सेंक लिया हो चटकीला बहिनी, कि तोहरे नाय लागत बा ठंडी वंडी। अरे नाही हो मोटका जिज्जी नाही, हमरे ठंडी त लगतिन बा, लेकिन हम हुआँ अगिया के लगा ना आवे चाहत हई ना। का भा बहिनी, अगिया से डरात हिउ का? अरे नाही हो मोटका जिज्जी, उ बाय ना कि हम फेशियल करवाए है, फेशियल, त उहे हम अगिया के लगा बैठे त हमें नुकसान करे, मुँह हमार नकुली जाए हो मोटका जिज्जी। आ यही की ताई हम अगिया के लगा ना आवत है, तापे त हमरो मन कहत बाय। जा बहिनी, फेशियल वेशियल हमें का पता, आ तोहरे सब जाना फेशियल वेशियल। तू शहर में रहत ही बहिनी, त फेशियल वेशियल करवावत ही आपन, आ हमरे सब गाँव में रही थी, हमरे सब का जानी फेशियल वेशियल का हुआ था। हाँ बहिनी, का हंसत है? हमरे सब तो बस इहे जानी थी, घास छीले का, और का जानी थी। अरे मोटका जिज्जी, फेशियलवा करवाए लिए ना, तो चेहरवा पे ग्लो आ जात है, ग्लो। अभी बहिनी, गोलो का आवा, गोलो? गोलो नाय मोटका जिज्जी, ग्लो, ग्लो। मतलब चेहरवा पे निखार आ जात है, निखार, सुंदर लागै लागत है चेहरवा हो मोटका जिज्जी। अब समझियो? जानि गए हो चटकीला बहिनी, जानि गए हो। मने फेशियल करवाए से मनई गोरहर होइ जात है, ज्यादा ही कुछ नीक लागे लागत है, आय? हाँ मोटका जिज्जी, हाँ। तब है तब चटकीला बहिनी चमकती है हमारी। अच्छा ए चटकीला जिज्जी, ओहो बम्बैया मा तुहू कौनो नौकरी वोकरी करत रही हो? हेलो, कौन है घर में? दरवाजा खोलो। कौन है घर में? कौन है? खोलो दरवाजा। हेलो, कौन है घर में? कोई बोल क्यों नहीं रहा है? गब्बर प्रसाद का घर है ये? के आए हो बहिनी, के आए? खोलो, खोलो, दरवाजा खोलो करत बाय। बड़े जनक नावो लइके पूछत बाय, के आए हो बहिनी? का जनी मोटका जिज्जी? कोई है घर में? अरे कोई है या मर गए सब लोग? हाँ, हाँ, के हुआ हो बहिनी? के हुआ? गब्बर प्रसाद का घर है ये? हाँ, हाँ बहिनी, गब्बर के घर हुआ, गब्बर के। के हुआ? दरवाजा खोल साली, दरवाजा क्यों नहीं खोल रही है? कब से बोल रहे हैं दरवाजा खोलो, दरवाजा खोलो। अरे मोरी माई हो, ई तो गरियावत ही बाय। के हुए? कौन आए बहिनी भतार काटी गरियावत ही बा अपने सबका? दौड़ दखिनही, दरवाजा खोल तो, दरवाजा खोल, देख कौन आए। अब्बे मारा जाए चारों जनी मिल के। देख, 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 देख कौन है। अब कवन आए बहिनी भतार काटी? अपने सबका तो साली साली गरियावती बाय। अब गाँव भर में त कौनो भतार काटिन अपने सबका आँख उठाए तक नाय देखत रहिन। अब कवन आए अपने सबका गरियावती बाय? उहे तो हमहू सोचती हई हो मोटका जिज्जी, के हुए साली साली कहत बाय। अहे ललका बहिनी, अपने गाँव त कौनो मेहरारू यस कहे ना अपने सबका। आ हमई जनाए परत बा कि जैसे कौनो पुलिस उलिस अधिकारी वधिकारी हुए बोलती बाय। काव कहत यहाँ मोटका जिज्जी, पुलिस अधिकारी? हाँ बहिनी, पुलिस अधिकारी जवन रहत हिन, वलनई साली वाली कहत हिन, वलनई गारी दियत हिन ऐसे। वलनई ऐसे बोल चाल रहत है वलनई के। तो केहू तो सुने यहाँ गाँव में ऐसे बोलत? नाही मोटका जिज्जी, लेकिन पुलिस अधिकारी का करे यहाँ है, दखिनाही के घरा। करे दखिनाही, कौन रही? कौन रही भतार काटी साली साली कहत रही? अरे मोटका जिज्जी, का हम बताई, तोहिन देख लिया, वहाँ बती बे। अच्छा तो तू साली यहाँ पे आ गई है, 50 लाख का माल लूट कर यहाँ पे आ गई है फरार होके। अरे दादा हो दादा, ई का आवाज हो मोटका जिज्जी, ई का सुना जात बा अपने सब? अरे बहिनी ललका, ये तो हम ना जानी पावत है, ई का आवाज होत बा। सुनो, जबान संभाल के बात करो। किसे तुम कह रही हो 50 लाख का माल लूट के लाई हैं? साली, तुम मुझसे जुबान लड़ा रही है? साली चोर कहीं की, कुतिया। मुंबई के दामूपाड़ा से तुम ही तो लेकर आई हो 50 लाख का माल चुरा के। मिसेज चटकीला कौन है? तुम ही तो हो। हाँ, हाँ, चटकीला तो हम ही है। तो फिर साली झूठ क्यों बोल रही है? चल, चल फट से, चल मेरे साथ हवालात चल। चल साली चोर कहीं की। अभी जब जेल में उल्टा लटका कर पुट्ठे पे चार लाठी मारूंगी ना, सारे माल वापस कर देगी तू। चल, मेरे साथ जेल चल। हे इंस्पेक्टर साहिबा, जुबान संभाल के बात करो, हम कोई चोर उचक्का नहीं है, हम पे इल्जाम लगा रही हो। और का इंस्पेक्टर साहिबा, चटकीला सही कहत बा। गांव भरे मा, देश भरे मा चटकीला नाम के सिर्फ यही एक जनी है? ये दुनिया में कौनो मेहरारू ना है चटकीला नाम के? कौन है बे साली तू मोटी, तू ज्यादा बोल रही है। ए, खबरदार इंस्पेक्टर साहिबा, खबरदार। अगर हमरे मोटका जिज्जी का कुछ अनाप शनाप कहियो, तो अब्बे चार जनी है, चारों जनी मिलके ना तुम्हें चटनी बनाइ दिया जाए। हुमुक हुमुक के चटनी बनाइ के यही तत्ता म झोंक दिया जाए और जाबू बारी और ताप लिया जाए चारों जनी। हाँ इंस्पेक्टर साहिबा, हियाँ हमरे सबके दबंगई चलत है, ई हमरे सबके इलाका हुए। हमरे सबका आपन गुंडई ना देखायो, तोहार गुंडई हियाँ ना चले। आ तू हमरे चटकीला जिज्जी का चट्टिन बनावत है, हाँ? अब बम्बई में हमरे चटकीला जिज्जी रहिन ही, मान के दान वही कई डालती रहिन ही। तो मंदिर बाकी ना ना बम्बई भरे मा कि जहाँ हमार चटकीला जिज्जी दान ना किहे हुए, लंगर ना लगाए हुए। कौने चीज के कमी बा हमरे चटकीला जिज्जी के, जौन में चोरी करी है? हे बेवकूफ औरतों, अनपढ़ गंवार कुतिया, मुझे धमकी दे रही हो तुम लोग, मुझे धमकी दे रही हो? अभी एक कॉल करूंगी ना, हजारों पुलिस आ जाएगी और तुम चारों को लदवा कर ले जाएंगे जेल। जेल में ना उल्टा लटका के पुट्ठे पे इतनी पिटाई करेंगे, इतनी पिटाई करेंगे कि पिछवाड़ा साफ करने के काबिल नहीं रहोगी। तुम लोग को तमीज नहीं है कि पुलिस अधिकारी से कैसे बात करनी चाहिए? करें कॉल, करें कॉल, बुलाएं 100 नंबर। अरे हे ललकी हे, पूरा ये पुलिस बुलाए ढेर के। आ का जानी मोटका जिज्जी, हमरे बड़ी डर लागत बा, कहूँ अपने सबका न लेहे जाए जेहलिया। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, ई सब होत का बाय? पूरे हमरे जेठान 50 लाख रुपया लूट के लाए हैं, हमरे तो कुछो समझे ही में ना आवत बाय। का जानी बहिनी, हमरे तो कुछो ना समझे में आवत बाय। हे मोटका जिज्जी हे, हमें तो फुरई लागत बाय कि चटकीला जिज्जी 50 लाख रुपया लूट के लाए हैं बम्बई से। तभई तो बिना कौनो फोन फाटा के ऐसे अचानक आई गई। ए हाँ ललका जिज्जी, तू भला कहतिया, हमहू जनाए परत बाय। आ चला चली, अपने सब इनके साथ ना दिया जाए, नहीं तो अपने सबका जेलिया लादि लई जाए। अपने सबका बिना मतलब के चक्की कांटा पीसे के पड़े। हाँ दखिनाही, भले कहत है ते, अपने सबका बीच में ना पड़े के चाही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ये पुलिस इंस्पेक्टर साहिबा सही कहतिया है। फुरे बड़की जिज्जी, तू चोरी कइ के आया है बम्बई से? इससे क्या पूछ रही हो? मुझसे पूछो। इसी की वजह से हम मुंबई से आए हैं इसे पकड़ने, और इस पे 5 लाख का इनाम भी है। हम इसे लेकर जाएंगे पकड़ के, तो 5 लाख इनाम भी मिलेगा मुझे। और ये चोर ही नहीं है, कातिल भी है, कातिल भी। आहि रे मोरी दैया। तुम लोग अगर इसका साथ दोगी तो तुम लोग को भी ले जाएंगे जेल। या तो मुझे इसको ले जाने दो, और तुम लोग भी इससे बच के रहना। ये साली बहुत शातिर है, शातिर। पैसे के लिए ये कुछ भी कर सकती है। तुम लोगों को भी नहीं छोड़ेगी, मार डालेगी। इसलिए मुझे ले जाने दो इसे। हवालात में बंद रहेगी तो इसके अकल को ठिकाने आएगा। अरे लइ जा हो बहिनी, लइ जा, लइ जा इंस्पेक्टर साहिबा, लइ जा, लइ जा, लइ जा, लइ जा दादा, लइ जा। हाँ इंस्पेक्टर साहिबा, लइ जा, लइ जा, हमरे तो बड़ी डर लागत बा। लइ जा, लइ जा, लइ जा, लइ जा इंस्पेक्टर साहिबा, लइ जा। हम तो जानते रहे कि हमरे चटकीला जिज्जी बड़ी ईमानदारी है, बड़ी नीक है, और लेकिन यही तो निकलिन बड़े गुण के। लइ जा दादा इनका, लइ जा जल्दी, लइ जा इंस्पेक्टर साहिबा, लइ जा। और नहीं तो हमरे सब जनिक, तीनों जनिक मारी डरइहैं। आ तभे तो हम कही कि हमरे चटकीला जिज्जी ऐसे कैसे चली आइन? आपन 10 साल से रहत रहिन तो कहियो ना आइन। और ऐसे कैसे बिना बताए, बिना फोन फाटे के दादा आई के फाटी परी? चल साली चल, ज्यादा देर मत कर, अभी और दो लोग को पकड़ना है मुझे। और आज तो मैं बहुत खुश हूँ, अभी मुझे 5 लाख रुपए का इनाम मिलेगा इस साली को जब ले जाएंगे तो। अरे लइ जाओ, लइ जा, लइ जा, लइ जाओ इंस्पेक्टर साहिबा, लइ जा। चल साली चल। अहे बहिनी दखिनहा, तहार जेठान त बड़ी चालबाज निकरी। अरे का बताई हो ललका जिज्जी, हमरे तो विश्वासै नाई परत रहा, विश्वासै। हे बहिनी, विश्वास तो हमरे नाई परत रहा, लेकिन ई बतिया सच हुए। तभई तो चटकीला बिना कौनो संदेश के, बिना कौनो फोन फाटा के ऐसे फाटी पड़ी आई के अचानक। हाँ जिज्जी, अब बढ़िया भगई, नहीं तो अपने तीनों जनी फंसा जात वनही के चक्कर मा। हाँ बहिनी, हाँ दखिनहा। हाँ तो दर्शक लोग, आज के वीडियो बस यहीं तक। अब वीडियो आप सबका नीक उक लाग कि नहीं, कमेंट में लिख के हमें बताए रहिहैं। और हाँ भैया लोग, वीडियो का लाइक भी कर दिया जाए और अपने नाते रिश्तेदार के लगे वीडियो का शेयर भी कर दिया जाए, ताकि उन्हों सब बढ़िया मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लिए। और हाँ दर्शक लोग, जाते जाते ना, अगर आप सब हमरे चैनल को सब्सक्राइब ना करे हुए तो फिर हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और साथे साथे घंटी भी बजा दिया जाए, ताकि हमार जैसे नई की वीडियो बने ओकर नोटिफिकेशन तुरंत आप सबके लगे पहुंच जाए। और आप सब ऐसे ही रोजे मस्त मोटका कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहें और हंसत मुस्कुरात रहें। हाँ तो दर्शक लोग, अब हमरे तीनों जनी चलत हई अपने अपने घरे। अब अगले दिन अगले वीडियो में फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार।